जिज्जी, हे मोटका जिज्जी, मोटका जिज्जी। हे बहिनी, रहा दे तू हो दखिनहा चिल्लाए का। हमका लागत है कि मोटका जिज्जी अपने चौका उका लगावत हैं, अहिम हैरान यहाँ सुनत नाही हैं कुछ कुछ। हमका लागत मोटका जिज्जी ऊँचे सुनहु लागी। हाँ हो ललका बहिनी, फुरे कहती है। जिज्जी, ए जिज्जी, फिर से बुलावत हई, देखा के जान अब की सुन लिए। हाँ हो दखिनहा बहिनी, अरे आइ गयू। अरे बहिनी आवा बैठा। यह बहिनी संझा भरा है, आगी चूल्ही जूनी करत रहेन। आ नवा साल रहा बहिनी, आ सुबेरे सुबेरे बहिनी कुछ बनाए नहीं पाएन, तो हम कहेन चला यह जूनी जौन है जल्दी जल्दी मान धोइ ली, तनका सौकेरे जौन है चूल्हा बारी देबे, तब बहिनी बन जाए। आ हमरे झिनकू के बप्पा गा हैं बजारे, वहीं आवा नाही ना। यही नाते हम लाग रहेन लड़कवन का सुताए उताए के। अरे जिज्जी, अउतिउ पहिले गले मिल लेवा जाते, फिर जौन है अब्बे बनई वनऊ। हाँ, हाँ बहिनी, आवत है, किंचा हथवा धोए ली। हम जानत रहेन, बहिन तोरे तो इतनी खोसान ही रहेन कि आज ललका दखिनहा आई ना, आज बरस बरस के रुआ जाए। आ देखा जैसे तोहार सके हुअस केहन, तैसे दोनों जनी हाजिर होइ गयो। हे जिज्जी, सही भई हुआ तो आवा, या देखा तोरी ताई इमरती लाई है। हम कहेन चली जिज्जी के मुँह मीठा कराए दी। आज हमरे सलोनी के बप्पा जाना है, इमरती कहिन मगाए के लड़कन के खवाए दिहु। सुबेरहिन उनके बम्बई से फोन आवा रहा है, तो कहे रहे मगाए लिहु, अम्मो बाबू के दे दिहु, और बड़की भौजी के ताई लइके जरूर जाओ, बड़की भौजी के मुँह जरूर मीठ कराए। ला जिज्जी लाए है, चला खाए लिया, पानी पी लिया। आ हे जिज्जी, आज बरस बरस के रुआ जाए, माता भवानी के चला गौनई नहीं गाए लीन जाए साथे मिलजुल के। हाँ, हाँ, तो का बहिनी, काहे ना गाओ बजाओ, चला गाए बजाए लीन जाए। लेकिन पहले चला गनवा शुरू करे से पहले आवा, पहले बहिनी मिल भेंटाए ली, गले मिल लेवा जाए। हाँ, हाँ जिज्जी, काहे ना मिलब, आवा चला मिल लीन जा। अरे हमार जिज्जी, आज तो तू बहुत महकती है। अरे ई का भा हो दखिनहा, तहार तबियत तो ठीक है बहिनी? खोखी ओखी तो नहीं आवत है? अरे नहीं का जिज्जी। दखिनहा, भैया काहे बड़ा ताकत है हो? हमका लागत आज तुम्हें कोनो तकलीफ है जरूर। अरे नाही जिज्जी, भिनसरवा तो भले रही। हटा जिज्जी, हम देखी तो इनका का भवा। हाँ, हाँ, ललकी देख बहिनी, देख एका का भवा। का भवा हो दखिनहा, काहे तोहरे उल्टी आवे लागी हो? बड़की जिज्जी से गले मिलत रहू तो। हाँ? अरे हे जिज्जी, एक बात बताई, तू मोटका जिज्जी गले न मिलियो, उनसे जौन है दूरे से गोड़ धइ लिया। हमका लागत मोटका जिज्जी नहानी नाही ना, हमका लागत टट्टी कइके जैसे शौचो नाही है, वैसे भुसकाहिन भुसकाहिन गंधात है जिज्जी, बहुत जुअर और खराहिन खराहिन। हमका लागत कनी लड़को मुते उते रहे वही धोती, अब नहाई नहाई ना है। और यही जिज्जी बड़ी बास आवती है, लेकिन ललका जिज्जी कहू वहू न मोटका जिज्जी से, नहीं कहीं दखिनाही ऐसे कहत रही, यही के मारा जिज्जी हमरे रहाइस ना भे, लागे मुड़वा हमार घुमरे लाग, लागिस हमरे उल्टी होई जे। यही नाते हम आए के आ यही घर करिया ताके लागेन। अरे फुरे हो दखिनहा, बतावा आज बरस बरस के रोज और मोटका जिज्जी नहाई ना भाई मारा, गजब के मेहरारू है, माने के परे यहू जैसी है। हाँ लेनी। हाँ? का आए हो तू दोनों जनी फुस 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 बतलाती हा? आ ई ललकी जौन है का हुक्का एस मुँहा पाए दी, जैसे लागत है बीड़ी उड़ी पिए जाती है। अरे नाही जिज्जी नाही, कुछु नाही, यह ताकत रही ना, कहत रही दखिनहा कि देखा बड़की जिज्जी के कैसे राम के झोपड़ी बनी है, सीता जी के झोपड़ी, और कितना बढ़िया जिज्जी यही में गुजारत हैं अपने दोनों लड़कवन के लेके। आ देखा इनके पटीदरवा जौन है अपन घर दुआर बनवा लिहे है, रंगवा चंगवा लिहे है, वह इनका नजरिया वही पटीदरवा घर अब गड़ गया। वह ये लखत रही, वह बतावत रही जिज्जी, तो है हमहू देख के दंग रह गए कि हाँ जिज्जी के पटीदरवा तो बड़ा जोरदार है, घर दुआर बनवाए लिहे है। हे बहिनी ललका दखिनहा, मन ना गिरावा बहिनी। देखा बहिनी, तू सब जनी दुखी होई जाबू तो हमहू बहुत दुखी होई जाबे। तोहरन दुई जनी से हमार हौसला बाढ़त है बहिनी। अब का करी बहिनी, अपन अपन नसीब ही आए बहिनी। उनका लड़के बच्चे कमात रही बहिनी, बनवाए लेहिन, हमरो भगवान दुई ठो के दहरा दिहे हैं। अतनी उम्र बीत गए, देखतिया बहिनी, बुढ़ापे पे जाए के कोख ही खुली। तो बहिनी जौन है लड़के यही पढ़ी हैं लिखी हैं बहिनी, यही बड़ा हुई हैं। तो बहिनी हमरो के जान भाग्य खुल जाई, हमरो बन जाई कभो बहिनी। हे बहिनी, आज बरस बरस के रुआ जाए हो, आ मुँह न लटकावा, चला गौने उने गाय लेन जाए। हाँ, नहीं तो फिर बहिनी यही में जानती है, बनवत खात हो जाए भिनसार। अब वहीं जौन है खाना वाना बनवे का है बहिनी, हमारे के दहरो रोवे लगी है। जानियो, चला हँसी खुशी हो जा बहिनी, मन न गिरावा। हाँ, तो का मोटका जिज्जी सही कहती है, भगवान देहे हैं तो फिर जौन है आगे बढ़ंती तो कहियो ना कहियो भगवान करबे करिहे। चला जिज्जी, फिर जौन है यहीं घाम बा दूर में यहीं बैठ के गाय वाय लीन जाए। हाँ, हाँ, हो दखिनहा, सही कहती। अरे हम तो भुलाए गए बात बात में, मोटका जिज्जी गड़वे नहीं छे, मोटका जिज्जी पाँव लागी। अरे बहिनी बनी रहा हो दखिनहा ललका, भगवान बने रहे बहिनी, तहार सुहाग अमर रहे, दोनों परानी जोड़ी सलामत रहे बहिनी, लड़के बच्चे बना रहे, दूधो नहा पूतो फला। चला बहिनी, यहीं घमवा बैठ के यहीं गाय वाय लीन जाए एक ठो माता भवानी के बहिनी, शुभ शुभ होई जाए। आज हमारे घर में माँ का जगराता है, आज हमारे घर में माँ का जगराता है। गाने बैठे गाना सामने माता है। आज हमारे घर में माँ का जगराता है, आज हमारे घर में माँ का जगराता है। गाने बैठे गाना सामने माता है। मैया की मांगों में टीका खूब सजे, मैया की मांगों में टीका खूब सजे। आज मैया की चमकती बिंदिया है, आज मैया की चमकती बिंदिया है, आज मैया की चमकती बिंदिया है। आज हमारे घर में माँ का जगराता है, गाने बैठे गाना सामने माता है। मैया के अंगों में सड़िया खूब सजे, मैया के अंगों में सड़िया खूब सजे। आज मैया की चमकती चूनर है, आज मैया की चमकती चूनर है। गाने बैठे गाना सामने माता है। मैया के पैरों में पायल खूब सजे, मैया के पैरों में पायल खूब सजे। आज मैया की चमकती बिछुआ है, आज मैया की खनकती बिछुआ है। गाने बैठे गाना सामने माता है। मैया के हाथों में मेहंदी खूब सजे, मैया के हाथों में मेहंदी खूब सजे। आज मैया की खनकती चूड़िया है। गाने बैठे गाना सामने माता है। आज हमारे घर में माँ का जगराता है। गाने बैठे गाना सामने माता है। हे जीजी, चला, अब गौने उने पूर होई गए। आ जौन है, चला तुहूँ अपन आगी चूल्ही करा, बनवाना तो है, दुई ठो गदहरे छोट छोट, हाली हाली बने लिया अपन संझइन में, नहीं तो रात हो जाई, गदहरे रोवे लगिहैं। और चली हमरो सब ही बने ली। हाँ, हाँ, दखिनहा, एकदम सही कहती है। चला फिर अपने सब चला जाए, देखती है बहिनी, अंधियार होता है। हाँ बहिनी, तोरे सब फिर जात जा, लेकिन बहिनी हो, जाए के पहिले ना वीडियो ना लाइक कइ दिया, हमरे चैनल को सब्सक्राइब कइ दिया जा, जानी हो। तोरे सब जा अपन नवा साल मनावा बहिनी, और हंसी खुशी अपने लड़कन बच्चन के साथे रहा, आ नीक नीक बहिनी बनवा, और नीक नीक खा बहिनी, अपने परानो खवावा। तो चला बहिनी, ऐसे मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखे के ताई अर्चना कार्टून कॉमेडी टीवी का सब्सक्राइब करे जा और वीडियो का लाइक शेयर करे जा। और हे बहिनी, वीडियो ना अगर अच्छा लाग होए ना तो कमेंटवा में लिख के बतावत जाए कि वीडियो ना कैसे लागत है।